अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे दादा, इतना अंगूर काला काला फरा बाटेन, का बताई, हमरे तो देख के एकदम लालच लागत है, अखिया में पानी आ जाता है। अरे जिज्जी, अखिया में पानी आवत है कि मुहना में? अरे उहे, उहे ललका जिज्जी, उहे, उहे, हमरे मुहना में पानी आ जाता है एकदम। देखा ये काला काला गफ्फा गफ्फा, मार एकदम गुच्छ लागा है। आवा ललका जिज्जी, तोड़ लेवा जाए, तोड़ लेवा जाए, नहीं बड़की जिज्जी आ जाई तो बहुत गरियइहीं, बहुत। अब पूरे गांव में घुमाई ये तरह की हमही जनबे कैसे हमका घुमाई नहीं बड़का जिज्जी। का कहती है ललका जिज्जी, आवा तोड़ी जाए? हाँ, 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 आवा तोड़ी जाए। अरे तई के मुँह मुँह देख ले, नहीं का पता कहूँ बड़की जिज्जी लुकान हो, अब आई के पकड़ ले। हाँ, हाँ, सही कहत है, सही कहत। लेकिन इतना अंगुरवा फरा है, लई कैसे जाबू? चला जौन अपने नंदिया के बेटौना जौन चुसरवा नहीं है, ओका चला आवा बुलाई लेवा जाए फोन करके, तो उ लई के जाई सब अंगुरवा। घूमत रहत है इधर उधर ना, टाठी भई खाए खाए के, जहाँ मन कहत वहीं घूमत रहत है, लइके साइकिल, घोड़ा, मोटर। बलाई ली दखिना, बलाई ला, बलाई ला, बलाई ला। हेलो, हेलो, के बोलत है? हेलो, कौन बोल रहा है? आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं, वो अभी दारू पीने में व्यस्त हैं। चुप रहो रे मरी गाड़े, हम जानते हैं हमका उल्लू बनावत है, ठेका प गा है, दारू पियत है, तो बतावत है कि आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं, वो अभी दारू पीने में व्यस्त हैं। हम जानते हैं हमका उल्लू बनावत है तू। हाँ मामी, बोला, का कहत रहा तू? कुछ नहीं, कहत ही कि वही जौन कलुआ के लियाई के चला आवा, वो नहीं बड़की जिज्जी खेतवा में बहुत अंगूर फरा है, एकदम पूरा गच्छा गच्छा लदा है, एकदम करिया करिया लदा है, जैसे ना तार डरिया टूट जाए। अच्छा, ये इतना फरा है कि डरिया टूट जाती है। चला ठीक है, हम कलुआ के लियाई के आवत है। अच्छा, आवत है, आवत है, फोनवा रखा, आवत है। अबे वो लइके आवत है, कलुआ के लियाई के आवत है। आवा चला, हम तो देख ले जाए, कहूँ केहू आए हुए नहीं, नहीं आए के बाद पकड़ ले सब केहू का। हाँ, हाँ, ललका जिज्जी सही कहती है, सही कहती है। चला आवा देख लियो जाए, देख ले, देख ले। केहू तो नहीं देखाता है, ए मुँह मुँह कहूँ केहू नहीं देखाता है, इहू में केहू नहीं देखाता है कि देखात होए। इहू में केहू नहीं देखाता है, और इहू में केहू नहीं देखाता है। का कहती है दखिना, तोका देखाता है का केहू? नहीं, नहीं, केहू देखात तो नहीं है। आवा चला तोरी जाए। तोड़ ला, तोड़ ला दखिना, ऐसे अंगूर कबो न पबू काला काला एकदम। एका खाए के एकदम मोटाए जाबू, खूब खून बाढ़ी ऐसी। हाँ, सही कहती है जिज्जी, हाँ, सही कहती है एकदम, बहुत काला काला है। एक गफ्फा पाए ही, हमहू खूब तोड़त है। हाँ मामी, बतावा, आइ गे। का कहत रहू, अंगूर, अंगूर खूब तोड़त तो हा, और का हमका काहे बरे बुलाए हा? हाँ अम्मी, हमहू आई गे, हमहू के लियाई के आए भैया। तू इन कह रहू का बुलाए ले आवा? हाँ, हाँ, हम ही कह रहे, आवा जल्दी कुल ले हुई कि नहीं है का? ई का सत्य, तू सब केहू का मुँह लेके आया है का? ये खादा का? कुछ लेके नहीं आया बोरिया ओरिया। अरे दखिना, तू तो तोड़ाइन में बिजी है, तई केहू में लख द्या। लखत है ललका, लखत है, काहे टेंशन लेती है? हाँ, बोला का कहती? अच्छा, आई गेन काहे सब केहू? हम तो देखे नहीं पाए, इतना तोड़े में बिजी हुई गए। अरे, ई तू सब हमरे खेतवा में का करत हा? अरे, सब हमार अंगुरवा तोड़ के सब खराब कई जाया। तू सब केहू कभऊ मांगे आया हमसे कि बड़की जिज्जी एक अंगूर दई द्या? अरे, ई सब तू हमरे खेतवा में का करत हा चारों जने मिलके? खूब हमार गोंजिया खेतवा, मारा सब पेड़वन तोड़ के सब खाई गया अंगुरवा। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हम कुछ नहीं करे, नहीं ललका कहे नहीं कि चला आवा बड़की जिज्जी खेतवा में अंगूर तोड़ी जाए। हम तो जानते नहीं रहे कि तोरे खेतवा में अंगूर फरा है। अरे भागा कल्लू, अरे भागा, बड़की जिज्जी आई गईन, अब तो तोहका खूब तोरिहैं। अरे भाग कल्लू भाग, बड़की जिज्जी बहुत गुस्सा आनिया है, एकदम देखत हा लाल बगूला भया है। भाग, भाग कल्लू। भागत है, भागत है, भागत है। अरे बड़की जिज्जी माफ कइ दा, अब तोरे के मन कभौ ना आउबे अंगूर तोरे। अरे बड़की जिज्जी हमको माफ कइ दा, अब हम तोरे के मन कभौ ना अंगूर तोरे आउबे। तू सब बहुत गलती कइ डाया, अब हम बहुत तेज गुस्सा आनी है, तोका सबका यहीं घेर्रा घेर्रा मारब। अब हम ना मानब, अब तू सब बहुत गलती करे यहाँ, हमार पूरा खेती नाश कइ दिहू और हियाऊ आई गया है, हमका एकदम जीव भी आए ले यहाँ। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अब ना मारा, एकदम हमारी हालत खराब हो गया है।